बाबू चुम्मा लेता है। चुम्मा ना लेता है बच्चा। हाँ। हमका लागत तू महुआ वाला पिया है। महुआ वाली ना, काका घंटा पिए। हमें लागत कौनो तोर संग पड़ के बाटे, ये महकत बा। कहाँ देखा था? मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा धक धक। सुना ना। का जानी कहाँ गा राम लखना। राम लखना कहाँ बाटे रे? ना, कोनो पता ही ना लागत। ए, सुना ना, कहाँ बाटे रे? ए, लखना। का हुआ है, नटाई फारे है? ओलरे ओलरे खाता और नटाई फार चिल्लाता ऊपर से। कब से बलावत है, कहाँ तो न रहे? घरे गोली खेले। ये गोली खाए, गदहा होश होइ गए तो, ओकरे बाद गोली खेलत है, गोली खाए खेले के तोर उमर कब हुआ? का करी, कौन कमवाई बा? जा परदेस कमा दुइ पैसे। अबे हमार खेले खाए के उमर, अबे हम बम्बई न जाब। का रे, दाढ़ी मोछे तोरे होइ गए बा, अब कहत है हम परदेस न कमाए जाब, अब तोर बियाह करवाए दीन हम। मेहरारू है, मेहरारू छोड़े तोर मन ना कहत, हमें भी पता बा। अगर न कमाबा, का मैडम तोरे घंटा खइहीं और तू घंटा खाबा? हमार बुढ़ाई आइ गए, अब हमरे बस का ना कमा खियावे। अब जा कमा दुइ पैसे, और तोहरे मेहरारू के हम न देख पाओ। बहुत देखे, अब दाढ़ी मोछ होई, दुइ पैसे कमा, देखा कुल अच्छी पट्टीदार कमात हैं, दू दू तल्ला बनवा दे, हमरे कमाए कितना बनवा दे। अब हमरे बस का ना बच्चा, अब कमा चाहे जिन कमा। जना बच्चा, जा कमा, जहाँ से लड़के बच्चे शादी बियाह करवा दीन, हुक गाना गुरिया, लिपस्टिक हुक लागे, जा कमा। हम जाब ना अबे बम्बई। ये चप्पलवा देखा था, उठाए चप्पल, दो तीन चप्पल मारा। लेकिन ये साला कर क्या रहा है? मार देबा चले, लेकिन अब हम बम्बई जाबो ना। ना, इज्जत जा। भाई जाबो ना। गुस्सा, गुस्सा लगवा ये चप्पलवा कहीं मारा बमा तो का। अबे हम जाब ना कह दिन। एकदम यार, जा चला जा कमाए। बहुत समझाए दीन है, गोली उली लड़के बहला साथे घूमब ना, मेहरारू आए भी लड़के बच्चे कमा खिएबो ना, गुजारा ना हो बेटा, है ना? अब जा कमा। अच्छा जात है बाबू, हमें 5000 रुपये दा, हमार टिकट चल रही करवावा, हम जात है। 5000 रुपये मांगत बा, तू कहाँ से 5000 जुगाड़ करी? ओ गंगा पार से उड़ी तितरी बैठी। अरे 5000 का करबे, तो सब 2000, 1000 लग जात बम्बई, 5000 का करबे? हम उतनी दूर जात है पहली बार, तो 5000 रुपये रहब जरूरी बा, खर्चा कैसे चले? बैठ, बैठ, खड़ा, तीन लोग बैठत है। बुढ़ाई जाए हम बात, हम सीन में बात लगावत है, सीन में लड़ाई, लड़ाई। अरे, अब उतनी दूर हम जात ही, अगर 5000 न रहे तो कैसे हमार पुराए? 5000 से आए? हाँ। किस मुँह मांगत तो रे? कहाँ मुँह मांगत? बाबू चुम्मा लेता है। चुम्मा ना लेता है बच्चा। हाँ। हमका लागत तू महुआ वाला पिया है। महुआ वाली ना, काका घंटा पिए। हमारे पास। हमें लागत कौनो तोर संग पड़ के बाटे, ये महकत बा। कहाँ देखा था? कहाँ मुँह महकत तोर? ए, मुँह महकत आज गुटखा गुटखा खाए तो। बेटवा हम चेक करते उस दिन 5000 मांगा है। हम के जान 90 फाइंटी मांगा तो बम्बई में जाए। 90 ना कहता। लेकिन बेटवा गलत काम जिन किए, 5000 हम तोका दे दिए, लेकिन जा। हाँ, चला लाओ 5000, जाते हैं बम्बई। गूगल मार दे, गूगल वो बा, लेकिन जा बेटवा, और जा कमा कायदे से, पैसे दे देते 5000, लेकिन कायदे से कमाए, हल्ला झगड़ा जिन किए, हैं? 5000 दे देते हैं। ला। ठीक बा। आराम, अब केहू दिहे हुए जिन, आराम से कमाया, ट्रेन में बच के जाया। तो कुछ खियावा, खाया होया जिन। ठीक है। बाबू, हम तैयार होइके आवत है। हाँ बच्चा, जा, देखा पतोहिए समझा दिए, रोए गाय जिन, हम बाटी समझ लिए, जौन कुछ होए हम बाटी। अपने बाप भरोसा नहीं कर सकता। कोई बात, हम संभाल लेब जौन बात है। दिखाए। अरे बाटे खियाम, कौनो कमी न करब अपने पतोह। चला ठीक। हाँ, जो कमी न होए, या बिंदास तू, हम लाइन मारबे करब। या बेटा, पतोहिए कहीं लाइन मारत हम है ना, लेकिन बेटा, कमी सब जरूर है। वो ना बनाता है बूढ़ो, एक तो भारी जवानी भेजत है बम्बई। चला। देखी बांध लेई थी ना यार। पार जातन, हमार बाप ना चापित मरि जातन तुरंते। चल, सब सार हालत ना है ने। का जानी का भवा सारे के। आज बन्हाई जाए कि नहीं सार? हमें तो लागत बन्हाए नहीं। हाँ? चल, अब तैयार होइ गए ही, चली देखी। तैयार तो होइ गए, अब हम मेहरारू से ना पूछे, बाबू तो कह देन चला जा बम्बई। पाउडर किस नहीं चाहिए भैया? अभी मजा आएगा ना भिड़ू। सुनो ना, आपके चड्डी में कितना फूल है। शीशा उशा बा ना हमरे घरे, चली झोला लाई ली, चली तैयार होइ गए ही। कवन है भगवती गाड़े, हमारे घर में से निकर आवत है, का ले है झोलवा में? देखी तो के है, इधर उधर दे तब पता है। ओ गंगा पार से उड़ी तितरी बैठी। चीन्ह ना पावत यह? नाहीं चीन्हत ना, ऐसे झउआ में पाउडर लपेटे हाथ, कैसे चीन्हत? कैसे कुल वेशभूषा बदले? कहाँ जाता है? बाबू कहे हैं हमें बम्बई जाए, हम जाते हैं। ऐसे पागलन खान बम्बई जाता है? अरे तो शीशा ना रहत, का करी? शीशा ना रहत है, का जानी। लागत ही है, ये धरा पूरा डिब्बे पाउडर हो चुका है का? ई कई बाप लतखोर, ई लतखोर। तनी शीशा उशा देखे रहा कि नहीं? शीशा उशा रहबे ना, किंतु कहाँ देखी? अरे जा, रह गया निराल पागल है। का करी, बाबू कहन जा तो अब जात तब है। बाबू कह देन तब तू तुरंते रेडी हो गया। का करी, का तैयार? बम्बई जिन जा। काहे के? ओइसे के। हम रहब ना अगर बम्बई जाब तो। आज दिन चला घरे में। बाबू हमें कहे 5000 रुपये दीने हैं। एका ना जान तो तहार बाप कितना लतखोर, कितना छिनरा है। और तू हमें छोड़ के बम्बई जाता है। बम्बई जाओ जी, हम रहब ना बुढ़वा के साथे। हाँ, तबे बुढ़वा हम जान पहचान के खेलत है, तबे तोहका भेजत है। जा जिन बम्बई। बाबू हमें कहे हैं बम्बई जाए के, और हमरे बाबू को उल्टा सीधा ना सोचा। तू यार समझत काहे ना जाता? हम समझत है। जिन। चल घर हम जाई वही देबो ना, चल रहा है। हम जाब। ना जा जिन। तार बाप बहुत खराब है, हम जानित ना। जब तू मन बना जाबा। बम्बई न जाब तो ओठलाली, क्रीम, पाउडर कैसे लइया? कहाँ से लइया? कतौ कामे धाम ना चलत बा। 5 महीने बियाह होइ गए है, इधर एक चीज खरीद के ना देन, अब बम्बई जाता हम तो लाली लिपस्टिक देता है। आज नहीं का भुनभुनात है, समझे में ना आवत। का मधुमक्खी ना भुनभुनाता, हम जात ये बम्बई। तार कान जर गए बा, का हम भनभनात है, तोरे बड़ा सुनात, जाता, जाता काहे ना, ते रोकत है? हाँ, ठीक बा। हाँ, जा, जाता, जा, फोन ओन लगा, ठीक है? चला, ठीक है। ज्ञान पेन दे। मजा करे बुढ़वा पतोहिया फसाई के, बेटवा के अपने बम्बई पठाई के, मजा करे बुढ़वा पतोहिया फसा। मुकेश बाबू बहुत खुशी है, गाना वाना गावत आजकल। वो वैसे बेटवा हम कहे लावा गाय ले। आ गया बेटवा, सज बज के तैयार हो गए? आए तो गए तैयार होइके। जा बेटवा, कायदे से कमाया खाया और कायदे से रहा, हल्ला झगड़ा नहीं किए कतो। कुछ बाबू वो पैसो देबा? अब भाई, 5000 दिन बेटवा, हरदम पैसो का, पैसो पैदा होए। अरे तो उतना खर्चो भरे के बा वहीं जाए के। चला ठीक बोला, आशीर्वाद देता है, उठाया जी नहीं का पैसे, ना है? चला ठीक बा। एक धरे रहा, आशीर्वाद समझ देता है, लेकिन कतौ जा कमाया बेटा, जानला, हमरे लगे फोन लगाया। मेहरारू लगे कि लगाई, काहे मेहरारू लगे लगाऊंगा ना, मेहरारू तोहार मोह माया कर ना कमाई नहीं पाऊंगा। तब बाबू चली बम्बई? हाँ जा, पैसे कौड़ी फोन पर तुमका ज्यादा जिन लगाया मेहरारू लगे, हमरे लगे पैसे हमारे खाता नंबर मांग लिए, हम कोनो लड़के से भेजवाए देबे, हाँ? खाता नंबर, वही पैसे डाला। अरे कैसे लड़कियों से भेजवा दो, मोबाइल से भेजवाबो कि लड़कियों से? अरे मोबाइलिए से, मोबाइलिए बा, बड़की नहीं रहे, लड़के देखत होई नतीवन और उन बाटे। भेजवा दे, तो कैसे का ऑनलाइन होत कुछ? WhatsApp, WhatsApp. हाँ, तो ही भेजवा दे बच्चा। चला ठीक बा, हम चलते हैं। हाँ, जा। चलते हैं। खुश रहा, खुश रहा। कायदे से कमा, हल्ला झगड़ा जिन किया बेटा। यार, चानी कटे, अब मजा आई, पतोही हमार वैसे लपा जवाब। यह चानी के कब जाए? सरऊ बहलाई करता, संभाल नहीं पाता, मैं संभाल। अब मजा आई, क्या मजा करे बुढ़वा पतोहिया फसाई के। बेटवा के अपने बम्बई पठाई के, मजा करे बुढ़वा पतोहिया फुसाई के। क्या? का भाई, पढ़े जाता है का? नाही, पढ़े ना जाते भैया, जाते बम्बई। अरे राजू, दोपहरिया में कहाँ बम्बई जाता है? हाँ। कैसे यार, अब भाई देखे तोका गोली खेलत रहा है, इतना जल्दी कैसे विचार बन तोहार बम्बई जाए के? बाबू आज बिगड़ गए रहन, कहन जा, ओकरे बाद पैसा कौड़ी नाहीं रहा, हम कहे चली अब बम्बई कुछ। अच्छा, मतलब कमाए जाता है बम्बई? हाँ। यार, हमें से नाहीं बताया ना, हम चला चले। चला, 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 10 मिनट बैठ जा। अबे भाई, हमरे पास पैसे वैसे नाहीं ना, तब जा तू कमाई आवा। बाबू 5000 हमरे दीन है, आवा चली। ई बतावा, भौजी घर आइन कि नैहरे चली गई? नहीं, घर ही है। अच्छा, घर बाटेन। ठीक बा भैया, जा तब। अरे चला, कुछ खर्च वर्च कर दी। पैसे ज्यादा पाया है का? ना, तू जा यार, कमा जाता हो तनी दूर अपन, जा। चला ठीक। अरे हथवा मिला ले। चला ठीक। ठीक भैया, जा।